मारे ना रे, मारे ना, नाहीं तो सपवा काटे से मरे ना मरे, लेकिन तोरे कुकुरवा फेंक के मारे से ना मर तो जरूर जइहैं। सीनवा में जौन दिला बाटे ना, पक दनी फाट जाई, दोबारा बचिहो चाहे नाहीं। एक बात ध्यान रख ले, सपवा काटी तो बचे के चांसो रही, फेंक के ना मारे रे दहिजरा पुतवा, फेंक के ना मारे। तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुते मजा आवे वाला बाटे। और चैनल के सब्सक्राइब तो जरूर कर लिया जाई, भूला ना जाई। अरे तो दीदी, खनवा पनिया बनी के बाटे, जाए के बला लो तू ललका कहिया, अब खाई लिया जाता है, हमरा खाई बाटे नहीं, कहूँ कुकुर आए के मार जाए पट दनी तो हमरे से खाई ना पावा जाए कुछ। अरे हाँ, हाँ, अरे बहनी, खनवा खाए के टाइम तो होई के बाटे, अब का बताई, ललकी के पिरात रहा पेट, तो कहिस कि ये दीदी, हम जाई तो बाहर में थोड़ा सा लेटबे, गई बा लेटे, रुको, जाई तो बला के लेके आई बाटे, फिर ओकरे बाद चला जाए, बैठा जरा खाई लिया जाए, लेट हुआ बाटे। अरे कहो दीदी, बूढ़ा तो बड़ा दिन होई गए बाटे गई अपने नैहरे, आवे के नावे नाहीं लेत बाटी। का बात बाटे, कहूँ बरसोला वरसोला तो नाहीं मिलेला बूढ़ा कहिया? अरे भागो भला बहिनी, ना आवे तबे ठीक बाटे, आवे रहा थी तो कहूँ चार बात यहाँ से सुनाई है, कहूँ चार बात वहाँ से बोली है। संझा सवेरे घर में कड़कचे मचा रहा था, झगड़ा झंझट बवाले हुआ था। ऐसे बढ़िया ना आवे तो ठीक है बाटे, अपने नैहरवे रहे, भगवान करे कि उन्हें बरसोला मिले हो भैली। अरे हे दीदी, हो सके ना तो हमार मना तो कहत बाटे कि नौरतमा आवत बाटे, नैहरवे मैया हो सके नौरतमा बिता के आवे, दुर्गा पूजा उजा के मेला वाला देख के नैहरवे मैया आवे हो सके। अरे नाही हो बहिनी, नौरतमा आवत बाटे, रोज संझा कहिया आपन बोरिया बिस्तरा ले लेती है, परदावा देखे चली जाती दुर्गा पूजा पंडाल मैया, और एक तो मेला आज तक के छूट नहीं बाटे, जब से हम आयन अपने घर से आवे जाए लागेन, देखेन बाटे कब्बो इनके एक तो मेला छूट नहीं बाटे, 3 बजे से सवार कहिया निकल जाती मेला देखे, जान पाई बाटे, वो दुर्गा पूजवा के मेलवा घारी घटवा बहुत बड़ा लागत है, ओका देखे जरूर रही है, वो देखियो चाहे। अरे कवन पता जिज्जी, बूढ़ा तो ललचही हइये बाटी, यहाँ रहती तो मेलवा का पैसवा अपने लगस जाता है, और वहाँ रही है तो उनके भैया भाभी हइये बाटे, मेलवा का पैसवा तो दे दी है। और परदहवा के जहाँ तक बात बाटे तो वनहु गाँव में यहाँ बैठत होई नवरातम वरातम के दुर्गा पूजा उजा, तो हो सके वहीं देखे चली जाए। और मेलवा देखा है घारी घटवा पे, वहाँ से दूर थोड़ी ना पड़त है उनके नैहरवा, तो हो सके वहीं चली आवे। अरे हाँ रे बहिनी, सहिए कहत बाटे। बूढ़ा तो ललचई हइये बाटी, कब्बो एक्को छटाए के एक्को पैसा अपने दोनों जनी की लाली लिपस्टिक खत्ती नाहीं रखी हुई है हाथे पहिया। अगर जो अपने मर्दे ना दे दिए, तो बताओ का लाली लिपस्टिक लगावे खत्ती अपने सब तरस जावा जाए। अरे चलो हटाओ, छोड़ो दीदी, अभी कुल बात। जाती बलाए लौटी ललका बहिनी कहिया आए, कहिया खाए ले जात खनवा, नाहीं तो सराय कहिया बलल्ला पानी हो जाए एकदम से। गरमे गरम थोड़ा नीको लागत है। अरे हाँ हो बहिनी, सहिए कहत बाटू, गरमे गरम तो नीके लागत है। लाओ जाई बला ले ललकी कहिया, आवे खाई ले वो थोड़े बेचारी। अरे कलुआ, तू यहीं बाटे अबही, जा बला ला तो अपने अम्मा कहिया, बहरवा सोत बाटी खटिया पहिया, पेट पिरात रहा तो कहीं जिज्जी हम देख आराम करे थोड़े कहिया, तो जा बला ला तो फटाक से नी। हाँ अम्मा हाँ, जाई बा, जाई बा, बला के लेके आई बा तुरंत, हाँ। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटियो? अरे मोरे राम हो राम, आज तो गई, आज तो एकदम से ना गई हमरे अम्मा, जनके बत्ती तो एकदम गुल होई जाई लागत बाटई। ए अम्मा, ए कौने नींद में तू सोई बाटियो? कनवा में रुई डाल के सोई बाटियो का? सुनत नहीं बाटियो, कुछ देखतो बाटियो, तोरे सीनवा पे चढ़ के सांप बैठा बाटे, काट ली ना तो आज तू भगवान का प्यारी होई जाबू, तोरे शरीर की चार्जिंग एकदम से ना खत्म होई जाई। एक बात ध्यान रख लियो, कुछ देखतो बाटियो का हुआ ऊपर चढ़ के बैठा बाय? अरे मोरे राम रे राम, कौने नींद में सोई बाटी है? एकदम से ना बताओ, इतना तेज तेज चिल्लाइत बाटे और ऊपरा सांप चढ़ के बैठा बाटे, जवन पूरा एक ठटार हुए और इनके कौनो होश है चेत नहीं बाटे, कहूँ टपक तो नहीं गई, का लागत बाटे? बताओ, कहूँ सही तो नहीं टपक गई? इतना पूरा एक ठटार ऊपरा चढ़ के बैठा बाटे और इन्हें तनिको होश है चेत नहीं बाटे। अब बताओ, लगो नहीं जा सकित बाटे चेक करे, अगर जो कहूँ गए चेक करे, एको फंड मार दीस तो एकदम रणुए मारा ब्याह हुआ नहीं बाटे हमारा भाई। अरे बाप हो बाप, निहाइत भाई, हमार यार बियाह त भे बाटे यार, इनके ऊपर ठेठा चढ़ के बैठा बाटे, कहूँ मर मुराई गई है और काट ली सपवा तो मरत निश्चित है ये बाटे, हमार बियाह होते जाई दादा हो दादा। हे भगवान, सपवा का मनाई दियो, कुछ भाग भाग जाए। रुको, एक काम करित बा, बड़की अम्मा के बलाइत बाटे, वह कुछ ना कुछ जरूर उपाय निकली है। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अरे जल्दी से आओ, हियाँ देखत बाटी अम्मा के ऊपर सांप चढ़ के बैठा बाटे, जवन पूरा एक फेटार हुआ है। जल्दी से आओ, जल्दी। ए बड़की अम्मा, जल्दी से आओ हो, नाहीं तो अब्बे अम्मा के हमरे चार्जिंगिया वार्जिंगिया खत्म हो जाई, बल्बवा फ्यूज हो जाई एकदम से ना, जल्दी से आओ। अरे छोटकी, ई कलुआ का चिल्लात बाटे? चल, चल के देखा जाए तो का भय बाटे। अरे बड़की अम्मा, कब से चिल्लात बाटे? और जब हमरे अम्मा कुटुम गई है, तब तो हादसा तो नाहीं होइगा का? अरे नाही रे भैया नाही, आई गेन, बस आई गेन तुरंते, जनते नहीं बाटे तो कितनी मोट हम बाटी। अरे मोरे राम हो राम, ई का हो दादा, ई का हो दादा, ई तो ललकी के ऊपर सांप चढ़ के बैठा बाटे। अब तो गई ललकी, अब नाई बची। हे छोटकी, हे छोटकी, जा गाँव जवार वालन के बताए दे कि मोटकी नाई रही अब, मोटकी मर गई ललकी के साथे। ललकी बहुत मोहत रही, ललकी हम्मे असमानत रही, अपन एकदम से ना बड़ी बहिन समझत रही, हम एकरे बिना नाई रह पाइब हो। देखियो, देखियो, अब यही नाते चिल्लात रहन हम। इतना कसके कसके बलाइत बाटेन कि बड़की अम्मा, बड़की अम्मा, जल्दी जल्दी आओ, लेकिन ना, सुनते नहीं बाटी, घर में बैठी हो तो बैठी ना बाबू ऐसे। हे बड़की अम्मा, अम्मा, तू हमरे अम्मा के बचाए लियो ना, हम्मे डेली 2, 4, 5 रुपया देत रही, अब के दी दादा, बचाए लियो कौनो मेर से हम्मे। ए जिज्जी, कुछ करो जिज्जी, देखत बाटू केतना पुरान खटार हुए, ऊपरा चढ़ के केस बैठा बाटा, ये कौनो होश ही चेत नाई बाटा, ये कहूँ काट वाट तो आइली दादा। अरे भौजी नहीं कहे, शुभ शुभ बोलो थोड़े कहिया, शुभ शुभ बोलो, काहे काटी, कौन बगत करे बाटी हो जौन काटी हो का? देखत बाटू जिज्जी, देखत बाटू सपवा कवन मेर हिलत डुलत बाटे, काहो बतावे कैसे में पड़ी बाटी एक किनारे से एकदम सना। अरे हे बहिनी, अब तुमसे हम का बताई, सांपे से देख के तो हमार वैसे चुरकी खड़ा होइ जात है। अब कैसे जाई ओकरे किनारवा, हम कैसे काव करी, कुछ समझ में नहीं आवत है। ए कलुआ, तै कुछ कर रे, कुछ कर कलुआ तै। रुक जाए अम्मा, हमरे लगे एक उपाय बाटे। रुक, घरा में से हम तुरंते गए और तुरंते आयन, सपवा का 2 मिनट में चुटकी में खत्म कर देम, एकदम चुटकी में से ना। का रे छोटकी, ई काव करे गे बाटे कलुआ? घरवा से का लेके आयो, 2 मिनट में चुटकी में खत्म कर दी सपवा कहिया? अरे जिज्जी, अब जहाँ तू बाटी वहीं हमहू बाटी, अब का जाने काव लावे गए बाटे। अब्बे आई, 2 मिनट में देखे लिहू काव करियू। अरे ई काव रे कलुआ, ई काव लेके आए बाटे? अरे फेंक के मरबे दहिजर पुतवा तो मर जइहैं तोरे अम्मा, बचिहैं नाई वही लागे। अरे देखत बाटे छोटकी, देखत बाटे काव लेके चला आए बाटे ई। एका बलावे चाही कौनो सांप वाप पकड़े वकड़े वाले कहिया, या तो कौनो झड़ुआ फकुआ कहिया, जवन सांप वाप पकड़त होए, जवन झाड़त फूकत होए, या तो लेके चले फटाक से हॉस्पिटल में हिया। अरे ई का कल्लू भैया, ई का तू लेके चला आए बाटे? मने ई चीज फेंक के मारे वाला चीज हुए? वही सीना में बैठा बाटे, फेंक के मरबो वही लागे सीना में दिल रहत है। पक जनी फाट जाए वही लागे, पूरा खूनो उनो बह जाई और फिर ओकरे बाद बचबे रहिए अगर सपवा काटे ना, तो वो फेंक के मरबो तो वैसो नहीं बची, एक बात ध्यान रख लियो। अरे तोहरे सब फोकट में परेशान होत बाटे हो। अब्बे हम हन्न दनी फेंक के मार, पन्न दनी ओकर फंडवा उड़ जाई भन्न दनी। ठीक बाटे, चुप रहो खाली खाली। 2 मिनट के अंदर देखो, देखो, अब्बे कौन मेर उड़ा दी सपवा कहिया। और अम्मा का अबरे कुछ नहीं होई। अरे हाँ, हाँ बहन लऊ, तू जादूगर हो कि फेंक के मरबो ऊपर ऊपर से लइके सपवा का उड़ जाई। मने सपवा बैठा बाटे, उ फंडवा उठाए बाटे, का फेंक के मरबो तो फंडवा नीचे नहीं कर सकत है? अरे कहूँ आदमी हो कि फंडवा नीचे कैली, तोहरऊ सब जौन ये बैल बुद्धि वाला काम करत बाटे हो। मने हम बचावे का तरकीब थोड़े का सोचित बाटे और तोहरे तो खाली खाली मुंह पे ऐसा हाथ लगाए बाटे हो और कुछ नहीं करता हो। अच्छा, तो कुछ सोचते नहीं बाटी हमरे सब। दहिजरू पुतऊ, तूसे ढेर ना, तूसे ढेर तहार महतरिया हमें मानत रही, समझियो? कितना मानत रही हमें वो। अगर जो मनते रही हमरी अम्मा तोहे बहुत ढेर, तो काहे नहीं वन्ने बचाव कौनो उपाय बतावत बाटियो? खाली चुम्मा के खड़ी बाटियो। बताई तो बाटे कि जा एका कुल फेंक और कौनो सांप पकड़े वालन के बुलाओ। बहुत गाँव पोस्टर लगा बाटे सांप पकड़े वालन के यहाँ। कौनो आवे पकड़े पकड़े का लइके जाए। अरे हे जिज्जी, हम्मे लागत बाटे जिज्जी का सपवा काट लीस बाटे। बताओ कितना देर होई गई, हिलत डुलत नाई बाटी एकदम से ना, वैसे पड़ी बाटी एकदम से। देखा तू कौन मेर मुस्कियात बाटी। आय? अरे हे बहिनी हे, तनी सा शुभ शुभ बोला हो, काहे इतना अपसुगन बोलत बाटी, मने काहे काटी सपवा वन्ने? अरे हे काकी, देखो अगर जो नीक नीक नाई बोल सकत बाटी ना तो बेकार ना बोलो। मने सपवा काट ली तो का सपवा जिंदा रही? सारे 2 मिनट वही ओकर गर्दनवा उड़ाई देबे से साग की तरह, समझ गई एक बात तो तू? तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा सांप काटे वाला? अगर जो अच्छा लगा हुआ तो चैनल को सब्सक्राइब करा जाए और बेल आइकन को प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। और हाँ, आप लोग भी जान ले जाए, हमें कुछ ना है बाटे, बस खाली एक ठो कार्टून वीडियो बनत रहा। अगर जो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब कर ले जाए, सपोर्ट थोड़ा सा करा जाए।